हाँ चुलबुला के माई, लै आओ कुल रुपया, लै आओ। ला कुल रुपया ई गाड़ी में भर के रख दी। हाँ, नाहीं त अपने सब रातिन चला जाए थी जगराता देखे माता रानी के पंडाल में। घरे दुआरे केहू ना रहा जाए त पता लागे सार कौनो चोर डकैत आपन घरे लूटि लै जाए। हाँ, हाँ, सही कहत हो जीजा, ऐसा चोर उचक्का सारे बहुत उधिरियान है। अरे, अबहीं परसों एक बात या, राम सजीवन भैया के दुई ठी पड़ियवा सार कौनो चोर खोल लइगा। अरे हमारी माई रे, अब यह बतावा, जब सारे पड़िया भैंस ना छोड़त हैं, तो रुपया पैसा सारे का छोड़िहैं चोर उचक्के? हाँ, हाँ, चुलबुला के बापा सही दिमाग लगाए हैं। यही गाड़ी में पैसा भर के रख दिया, ना चोर जान पाइहैं, ना केहू जान पाए। और गाड़िया लेके वैसे अपने सब जावा जात है झकिया देखे। हाँ दीदी, एकदम सही बात कहत यहाँ। ये तो यही के मारा तो कहत हई रे चुलबुला का माई, बहुत कुछ सोच दिमाग लगाए के ये आइडिया हम निखारे हई। ले आवा, ले आवा, जल्दी जल्दी कुल रुपया भर के रख दी यही डिग्गी उग्गी में। और जौन बोरा वोरा में भर के रुपया रखी बा, वह ले आवा जा। हाँ, हाँ जीजा, लावत हई हम, ये बोरा वाला रुपया लावत हई। अरे आ भाई, के का फोन टवन बाजै लाग? अरे हमार तो नाय बाजत बा दीदी, हमारा तो फोनवा नाय बाजत बा। अरे फोन टवन केहू उठावन ना जाया, पहिले ई जरूरी काम कर लिया, ओकरे बाद जवन करे के होए करे। अरे जीजा, हमरे सबका फोनवा ना बाजत बा, तोहार मोबाइलिया बाजत बा। हैं? हमार मोबाइलिया बाजत बा? हाँ तो थैलिया में घरघरात तो बा हमारी जान। लावा देखी तो के के फोन आए। अच्छा, तोहार फोन आवत बा तो तुरंते उठा लिहा। और हमरे सबका बड़ा ज्ञान दियत रहा कि केहू फोन ना उठावत जाया। अरे चुलबुला के माई, छेती काका फोन करत हैं। होइ सकत कौनो अर्जेंट काम होए, ला उठाई ले, देखी का बात बा। हेलो, हेलो, हाँ छेदी काका। हेलो, हाँ बनवारी बेटवा। हाँ बोलत है यार छेदी काका, बताउबा काहे के फोनवा करे, हाँ? अरे बनवारी बेटवा, एतना काहे हड़बड़ान हा हो? राजू हाँफत डाँपत हा, तोहार हवजिया फूल फूली आवत बिया, कहूँ फरुहा कुदार भाँजत हा का? अरे बुढ़ऊ, फरुहा कुदार नाय भाँजत हई, काम करत हई बहुत इम्पोर्टेंट। तो बताओ काहे का फोनवा करे हा? अरे बनवारी बेटवा, हम कहत रहेन ना, आज दुर्गा माई के पंडलवा में बहुत मस्त झांकी होए, तो रतिया में देखे चलत हा। ए, झांकी वांकी तो अब संझक जाए, देखा जाए हमरे सब। मा कौन बड़ी बात बा? अरे तो बनवारी बेटवा, हम कहत रहेन वैसे हमें और सुखो का वही अपने चरचकवा में बैठाए ले चले भैया। एक मारा हम सोचन कि लावा तुमसे फोनवा कइके बताई देई। ओ तोरी ऐसी तैसी, सारे बुढ़ऊ यही ताय फोन करे हा। रखा सारे, नाहीं तब फोनवा में घुसर के मारब तुहका बीसन लाठी। तो कहीं कौनो इमरजेंसी फोन होए तब ये फोन करे हैं। अरे ओ बुढ़ऊ, चार चक्का में बैठ के जइहैं झांकी देखे। अरे जीजा जल्दी करा हो, जल्दी जल्दी रखा रुपया गड़िया में राजू, नाहीं तब्बे मनई सनई सारे गउँवा के देख लेइहैं तो और मुसीबत होइ जाए। हाँ चुलबुला बापा, हम भैया सही कहत हैं, जल्दी जल्दी रखा, गाँव मनई केहू देखे ना पावे, नहीं टोना लगा देइहैं हैया काटे अपने रुपया में। हाँ, हाँ, ला रे चुलबुला माई, ला हसड़वा, ला जल्दी जल्दी ला रुपया रखी। वैसे आज झकिया देखे मजा आइ गए ना चुलबुला के माई? हाँ, हाँ, सही कहत हा चुलबुला के बप्पा। आज इतना बढ़िया झांकी देखाइन सब गेदहरे, इतना बढ़िया नीक नीक कलाकारी करिन कि मजा आइगा। हमें तो सबसे बढ़िया ओकर रोल अच्छा लाग, राम खेलावन के लौंडा के, जवन डाकू को रोल केहे रहा, अरे गब्बर सिंह के नाती बना रहा, का बना रहा, वह हमें सबसे बढ़िया लाग, एकदम मस्त एक्टिंग करे रहा वो। हमें तो सबसे बढ़िया वो बुढ़िया लागे। अरे का कहथिन, बसंती के मौसी रही के रहा उ? अरे वो बसंती के मौसी औसी ना रही रे चुलबुला के माई, वो तो लुटावन के नतिया रहा, वो सार बना रहा बसंती के नानी। अरे हम तो कहीं कौनो मेहरारू हरारू है। अरे तहूँ पहचान नाहीं पाए, मेहरारू हरारू नाहीं रहा, वो लौंडा रहा सार। अरे ओके बाप जैसे नौटंकी पहले काम करत रहा, वही के सब कुछ गुण वही के अंदर आइगा बा। बहुत बढ़िया सा ड्रामा खेलत है। अच्छा चुलबुला के बप्पा, अब हमरे अउंघाई लागत बा, रात होइ गई बा, चला सोई जा। हाँ, हाँ, चुलबुला के माई सोई जा, सोई जा, चल। अरे माई, माई, का होइगा? ई रतिया में काहे गोहार लागी बा? ए, ई तो जैसे सढ़वाइन चिल्लाती हैं। अरे चुलबुला के बप्पा उठा, अब भिनसार होइगा हमारी जान, चला देखी तो काहे चिल्लात बा बहिनी। चल चुलबुला माई, चल देखी तो। अरे जल्दी आवा जीजा, जल्दी आवा दीदी, अरे जल्दी आवा। आइ गएन सढ़वाइन, आइ गएन, रह जा काला। अरे बहिनी, आइ गएन, आइ गएन हमरे सब। ए, का भा सढ़वाइन, काहे चिल्लात रहे हो इतना जोर जोर? ए, का भा बहिनी, का भा चिल्लात रहे, गोहार लगाए रहे? अरे दीदी, अरे जीजा, वाली चार चक्का गड़िया ना लइगा बा सार, वही में कुल रुपयो तो रही, कुल रुपयवा सहित गड़िया सार उठाए लइगा। और खाली यह देखा एक ठी कोहड़ा छोड़ के गा बा। का कोहड़ा सार छोड़ के गा बा? अरे मोरे भैया हो, हम तो लुटि गए, बर्बाद होइ गए यार। अरे मोरे भैया, अरे 10 लाख रुपया, चार चक्का गाड़िया, कौन है काटा लूट लइगा? हमें लागत बा जीजा, ई कौनो गैंग का काम है, एक मनई काम ना आई। हाँ, ई कोहड़ा फोहड़ा निशानी सारे छोड़ के गा है, ई कोहड़ा गैंग के काम लागत बा हमें। अरे ई कोहड़ा गैंग, कटहर गैंग कहाँ से आइ गए सारे अपने एरिया में? अरे मोरे भैया हो, सारे हमें एक्कै दिन में कंगाल कइ दिन, रोड पे लाए दे। अरे मोरे भैया, अरे राम हो, हमार मुड़वा तो घूमत में चक्कर आइ जाए हमार। अरे राम हो। अरे चुलबुला के माई, पूछ ना का होइगा। हमें लागत बा हार्ट अटैक आइ जाए, हार्ट अटैक। अरे राम हो, इतना मेहनत से खून पसीना से कमाए के रखे रहन रुपया। अरे राम हो, केतना दिमाग लगाए, केतना घूस पात वसूली कइ के रखे रहन, जमा करे रहन, इतना रुपया बटोरे रहन, सब सारे लूट लइ गए। अरे जीजा, चिंता ना करा, सारे बच के भाग न पइहें। हम फोन कइके थाना खबर दे दे हई, चारों तरफ से नाकाबंदी करवाइ दिया थई। अरे राम हो, लागत बा हम गैर काम से हमें हार्ट अटैक आइ गए। अरे राम हो, अरे राम हो, जियरा धकर धकर होत बा। अरे ऐसा ना कहा चुलबुला के बप्पा, अबहीं ना मरबा तू, आज तू मर जाबा तो हमरे सबका के कमाए खवाए, के हमरे सबके फरमाइशिया पूरी करे, के हमरे सबके दाल बजरिया चटवा चाउमीन लाए? मटक्का, हम जात हई, अबहीं फैलहरे खाई चाट चाउमीन, घर बेच के। अरे का होइगा दुलहिन, ई बनवारी बेटवा का होइगा? अरे बड़की भौजी, का होइगा बनवारी भैया का? काहे मुँहा बाइ के ओलराए हैं भुइयाँ मा? ओ तोरी ऐसी तैसी, सारे हम ओलरा देखात हई तई का? ए सारे हमार हार्ट फेल होइगा बा, मरे वाला है हम, हार्ट अटैक आवे वाला बा हमार। अरे राम, लागत बा हम बचब ना आबा। अरे बनवारी बेटवा, का भवा हो? का भवा, कैसे अचानक तुहें हार्ट अटैक आइगा? अरे कवन बात भई? ए सारे बुढ़ऊ, अब का तोहे बताई कवन बात है? तो हमहीं जानत हई, हमरे जियरा जानत बा। हाँ, अरे बाबा। अरे बड़की भौजी, लइ चला बनवारी भैया के जल्दी अस्पताले लइ चला, भर्ती करा, नाहीं तो ही मरि जइहैं। सुखी भैया, छेदी काका, लइ चला, लइ चला, इनका अस्पताल पहुंचावा जल्दी। नाहीं तो मर मुरा जाइए तो हमरे सबके तो जिंदगी तबाह होइ जाए। लइ चला जल्दी, लइ चला। रह जा दीदी, हम फोन कइके एम्बुलेंस बुलावत हई। अरे साढ़ू, एम्बुलेंस न टेम्बुलेंस। जब तक तू एम्बुलेंस बुलउबा, तब तक पता चले हियाँ बनवारी के राम नाम सत्य होइ जाए। चला अपने वही बुलेटवा बैठावा, और हम पीछे पकड़े रहा, चला लइके चला जाए।